का करबे भौजी के, चाप देब मुँहना म तोहरे बही। तू का करे आया? जब तोका मना करे रहे कि हमरे घरे ना आया, तो का करे आया है? जानू बिटिया। हाँ बाबू। चला, तू घरे में बैठा, सारन का आवे दे दोनों का। देखी तो सारे बनाए खाए पउबे न करिए, विदाई न करबे अगर वो आई गए तो फिर। चला। आज नहीं कैसे दमाद है रे बाबू। अरे अब का करी बिटिया? हमार तो किस्मत ही फूट गए। हाँ, अब तब 2 साल का दिन बीत गया, जब से गऊ अउबो ना भव रहो, हाल हमहू जीव तोहरे ऊपर लगा रहा ने कि मतलब हमार लड़किया देखात नहीं है इतना दिन से कहत कहत। जा बिटिया बैठा, जरा बिटिया जानती है, चला कमरा में बैठा ही, आवे जाओ उन्हन का। विदाई ना करबे, तू टेंशन काहे लेती है? तू चला। चला, ठीक है। चला बिटिया, हाँ, यही कमरा में चला, बैठा, बैठा जाके। आराम से बैठा, दिक्कत जिन हो बिटिया। आवे जा तो हम बताई दे उनका सबका। बाबू नमस्ते। नमस्ते बाबू। नमस्ते बच्चा रे, नमस्ते। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। का हो? हाँ बाबू। तू सबके इतना बेकार मनई है। बतावा, हमार लड़का पैदा रहा है, तोहरे पास इतनी समय नहीं है कि मतलब जो है तई गाड़ी से पहुँचाई देई। बाबू का करी, बड़ा काम रहन घर में। अरे काम तो जिंदगी में ससुर रहा था घरे में, दुनिया काम ही कर कर मर गया था, तू सबके तो इतना बेकार रहा, तोहरे घरे जाए लाए है के देला। अरे बाबू बतिया सही कहा था, सुनबो करबो हम। का सुनौबे हमका तू? एक दिन कहीं तो फोन आइगा, बहिनिया खियाँ चला गए, बहिनिया लड़कवा के देखे लड़की। अच्छा, फोन आइगा तो? हाँ, दूसरे दिन कहीं तो काम रहन, एक दोस्त फोन करे, कहे काम लंबा है यार, देख लिया। अरे यार, तोका तो कही कि रोज रोज ससुर काम लगा रहा था। बतिया सही कहा था, इनसे जौने दिन आवत रही ना, आज आई नहीं। इनसे हम कहे आज नहीं, ध्यान लिया चला चलबे तनी खेतवा में, हम कहे पनिया लगाए दिन, जानता नहर के पानी या जल्दी मिलते नहीं। हम कहे यार नहरिया के पनिया लगवाए दी, कल जाए जितना काम रही आज कई के लिए आ चलबे। भला बतावा ले, लड़का इतनी दूर पैदा रहा है, बतावा। पानी जल्दी नहीं मिलता, हम कहे लगाए दी, नहीं तो हम भियान कहें तो लिया चलब, चाहे जिससे लिया चल, चाहे जितना काम रहा हम काम के काज के लिए। तू सबके दुनिया के ढोंग बतावत है हमका, समझे तो चूतिया ही हम लड़की वाले ही तो। नाही बाबू, काहे चूतिया है, ले, काहे बिना चूतिया है, भेजे है, बनावत है, खवावत है, हमका उनके बतियो सारी मानित, लेकिन बस आजे पता न कौने मूड में रहीन, मार हमसे बहस कइ देइन। बतावा, हमार लड़का पैदल चला है इतनी दूर, तैको हमदर्दी नहीं बतावा लड़के के परत। समझे बाबू? हाँ। हम कहत रहे इनका कि आज रुका, नहीं तो भियान तोका हम लिया के चलबे करबे। तो मनबे नहीं बहन, बतिये हमार। का बाबू? का बा? भौजी कहाँ? का करबे भौजी के, चाप देब मुँहना म तोहरे बही। काहे चाप दे? भौजी, भौजी, इतनी मया हो तो चला आए होते तू। लिया के लड़का खबर। अरे बाबू, गुस्सा जिन, बैठा, बैठा, छोटवा रहा, भौजी के मया रहा बहुत, भौजी के अपने। भौजी, भौजी, तैको मया नहीं रहे, हमारे लड़का पैदल बतावा चला आए घरे तक का। बहुत मया था, ये कह के चला भैया, आया, आया, भौजी, भौजी करता है। का बताई, ये नहीं गत करें। ओका ऐसे, ऐसे से अंड बंड बोले ने, ये खातिर उ भाई है। नहीं, ठीक करे बाप, हमारा लड़का आया है, जा, जा अपन। तो हम कल तू यहाँ लिया आया बनो, मनावे कि तू हमका लाया यहाँ बेइज्जती करवा। अरे मनावे। बेइज्जती होई है। अरे तो हमार कौन यहाँ खातिरदारी होती है, हम दो चार बात सुनावत है। हाँ। अब आया है, सुना, कैसो करा, मनाई ले, लिया चला, नहीं भूखन मरब दोनों जने, का कर दे? और का? हाँ, मना चला। तो बाबू, हाँ। कहाँ हैं? अरे, अहाँ घर में का, भले बतौबे का चाहत हा? अरे, हम ई चाहत है कि अब जौन होए के रहन होई गवा, अब आए गवे यहाँ, लियाए जाई, जानता खाना खाना बनावल बड़ी दिक्कत के है। अब तोरे खाना के हम जिम्मेदार है, लड़किया के हमरे तइक मया दर्द नहीं रहा ने, अब का बताई तोका सबका आया है। अब हमरो तो सोचा बाबू कुछ। चला ठीक है, अब तो बिट्टी के बुलवाई तो पूछ लेई तई के। पूछ का बाबू, अब बाप आप आ जौन आप कहबे, ओका करिहें कि उनके मन से चलबे अब। चला ठीक है, बिट्टी के बुलवावत है। हाँ, बुलवावा, समझा उमझाए द्या, लिया आई जाई, समझा करा। आज तो आई गया है, दोबारा ना लिया आया है हमका बनवावे। अरे ससुराल याटे का करबे, इतना झेले के पड़त है। इतना झेले के पड़त है। हाँ। पता लागत अपने से बहुत के भेज दी। चला ठीक है, बुलावा। बुलवा लेते हैं। हाँ। बिट्टी, ए बिट्टी। हाँ बाबू। तई देख, मेहमान अरे आया है। कस, तू का करे आया? जब तोका मना करे रहे कि हमरे घरे ना आया, तो का करे आया है? अरे तोहार घर है तो हमरो तो कुछ हटे। कुछ होए ना, जब छोड़े के बारे कहे तब नहीं सोचा कि कुछ हटे, चली छोड़ देई। तोका कहे तो कि आज नहीं तो कल छोड़ दे, पानी इतना मुश्किल से मिला रहन, कितना लड़ाई झगड़ा करी तो खेते में पानी लगाई। और तू, मैं तो बहुत लाग भौजी के बुलावे चला आया। अच्छा, नहीं सुनन। अब का करी, खाना खातिर मरत रहे दुनो जने। खाना खातिर मरत रहे, हम नहीं जानित, हम ना जाब, जा बनवा खा। चला, जौन होए के रहन होई गवा, अब चला घरे, ठीक है ना? गुजारा हुई होई गया है, हियाँ कई दिन रहबू? हाँ, ठीक है, चलब, लेकिन एक शर्त पे। का? अब जब हमरे बाबू बोलइहैं, तोका लिया के साथे आवे के परी। तोरे बाबू बुलाओ, पहिले हम लिया के आई जाए। पक्का? हाँ, पक्का। चला भौजी, ए ना लिया आई है तो हम लिया के आई घरे। चलो ठीक है फिर, चला। जा तैयार हुआ, जल्दी बैग वैग ले चली। तो बाबू कहत है फिर चलत है हम लिया आई के। ठीक है, जात हा, मगर कायदे से अब रखत जाए, मतलब बिटिया हमारे दोबारा पैदल ना आवे हियाँ तक। चला ठीक है, पैदल नहीं है, फोन जब करबे, हाँ, तुरंत लिया के आवा करबे। ठीक है। अब कितनो काज होई, लेकिन हम लिया के आउब, काम धाम तो मान ल्या जिंदगी भर लगे नहीं, ठीक है, फिर चला फिर। अरे बाबू, कुछ कामो ऐसा हो जाए कि बहुत अर्जेंट काम। ठीक है, काम आ, मगर वही साथे साथे अपन परिवार देखे चाहिए ना। बात सही कहा। हमेशा कामे नहीं काम देते। बात सही हटे। चला ठीक है, अब जब कहीं हम लिया के चला आवा करबे। चला ठीक है फिर। चला बाबू, जौन भा तौन भा, ओकरे खातिर गलती मानत ही। हाँ, हाँ। चला बिट्टी फिर जा, चला तैयार हो, चला जा, निकल जा, जूड़े जूड़े घरे पहुँच जा। चला ठीक है बाबू, फिर अरे, जाते हैं। बैगवा चिमरखियावा के दे। नमस्ते बाबू। ई चिमरखियावा के लिया के काहे बिना आए? चिमरखिया, चिमरखियावा कहा था। अब चला, अगर तो ना बनाए के देई ना, हम देबो ना करब फिर। का ना बना के देही? आधो ना दे। यही बिना इतना पापड़। चावल के बाद। जा, जा।